हाँ, 3-4 दिन के गेहूं ढोए रहे, झुराते ना रहल। हम कहे आज दऊ घाम करेन है, हम कहे तनी फैलाए दे, झुराइ जाए। यहाँ तो सबके रोटिये चाहाला, पता न कितना रोटी खानी, पेट भर रोटिये चाही, चाउर ना हुर ले जाते, सबके रोटी चाहाला। देखा, आज झुराइ जाला कि नाय? का हो मटरू अम्मा? का बहिनी? गेहूं झुरवावत हऊ का? हाँ बहिनी, हमरे गेहूं पे लतवा धरत हऊ। धोए रहू, कहिया धोऊ है के? आए रानी, आज 5-6 दिन के धोए है, झुरातै ना रहल। हाँ। वैसे फूली आवत रहल है। हाँ। गब्बाड़ा एस, हम कहे ना दे तनी आज घाम भला झुराइ जा। हाँ, ना होत रहा। झुराइ त गयल है तोहार गेहूं। अब आज झुराइ जात हो, देखा पानी खेते चढ़ल जानू, लहसुन निरावे खऊ, हाँ। बेहन निरावे खऊ गए। हाँ। बैठा तनी चलत है, तब चावे हमें जाए खऊ। हमहू आज कुल कथरी खोल कुल आज ना हमहू कचार दे, हम कहे झुराइ जाए। हाँ। घाम भा, फिर ठंडिया महके लागत है बन्ने। हाँ, सुते बैठे के मन ना, ना, यही से महका सुते बैठे के मन ना करत। तब आज कुल धोए धाए के ना आए हैं, पलट उलट के आए, हम कहे चली देखी मटरू अम्मा का करत हैं, बैठौ की हो। अब इतना ही बेर ना हिम्मत परत हो कत्तो जाए के, हम चली आए तब। हमरे पानी बराई जात, चलत है तनी लहसुन निराई। हैं? लहसुन बन्ने खार होइ गयल हउए। हम तो अपन निराए, लहसुनो निराए, अपन बेहनियो निराए। तोर बेहनिया तैयार है कि ना? हाँ बहना, तैयार हउए। हैं? त हमार त अलुआ खूब एत्ता के एत्ता परी, तोहार ना परी है? नाही, अबे हमार ना परी, अबे हमार ना खाना था। हमार खाना लागे, हम कहे जौन रोज रोज खरीद के आवत हो, खानी खाई। कल ये खाने रहे। का जानी कहाँ खुरपिया हउए? ए मटरू अम्मा। का हो? दा बैठा किए हो, चला खुरपिया एक दा चली, तोहर खुरपिया ले ले सुना। चला बहिनी, खुरपिया अपन हम खुरपिया उरपिया ले रहे हैं, चला तोहर खुरपिया लेते। चला बहिनी, देखी बड़ा खार होइ गयल है रे। हाँ, खरा तो लौकत है, निराए ना रहू का एक दन? निराए रहू। निराए रहू? तब वो तो बड़ा खार लौकत है। चला निरवा दे हाली हाली। कै कियारी बोए हो रानी तू? तीन कियारी। तोरे तो मजे बोआ, हमरे तो थोरकै बोआ हो। का जानी केकर लड़िका मर गयन, कुल चुकंदरवे उपार ले गयन। अबे परल ना, नन्ही नन्ही भयल ह, पता न कवन उपार ले गयन। केकर रहे? देखो, ती मसक देहे होई है की। देखे होत तब ना तोहे देखत धरे में करही। ए, बताओ, का जानी कौन एक लड़िका रहे ना, कुल नोच चोच के कुल फेंक देहे। अबे परव ना, एतते, एतते, देखत हो, बहुत महीन महीन हो। निलगा सिलगा छोड़ते ना है। आ खाए वाली चीज हो, केहू के लड़किया रहा वही हाथ ना दी। हाँ। नाही, तनी पर गयल होता ना, हरदम जैसे जाए दा, गरिया। लहसुनो या देखत हऊ? जौन दुई में कै होए उपार ला, दू दू ठे हो, कखू। उहे जौन हऊ ओकर खिलौना के बिटिवा हो। हैं? हाँ, उ बड़ी चोट्टिन है। हैं? रोज बहुत चोट्टिन हउए। नजरिया भाजत भरन, तू देख ना पइबू, कब आए, कब जाए। रोज लहसुन चोथाला। झोटलहियो का आज चलत है ना, मारब दुई डंडा। एक दिन तो पकड़े रहे, पकड़े रहे ना, तो बन्ने बल भर गरियाए रहे। तो उही दिन से हमरे में छोड़ दी, अब तोहरे में परच गई। हमरे में परच गल है ना। बड़ा घास हो, कब निराए रहू इतना। तबो तोहार लहसुन ठीक हो, हमार नगद ना हउए, बने मरेला मरेला है। ए खदेरू बहिनी, तनी देखा, उन लोट्टन के मम्मी आवत त ना है। तनी चट्ठे आलू ले लेई इनकरे मा से, इनकर आलुआ परित बा। हाली हाली उपार लेई, चोराई लेई। देखत त ना है, कतल देखा बहिनी। इनकर आलुआ परित ह, कहाँ हमार ना परी। हे देखा, इतना त आज हमरे सब्जी ना रहा, हम कहे उपार लेई, तनी जूस पानी खोई जाए। हे कल्लू के मम्मी, ई का करत हऊ रानी? आय? ई का करत हऊ? का भा? आए बहिनी, देखा ई का करू है। आऊ हमार लहसुन खुरपियावे, तना लहसुनो उपार लूहू। आलू लेत हऊ बहिनी। ना, कहाँ हम आलू लेत है? ऊ देखे कुकुर खाने रहा ना, वो गउआ हटावत रहे, हम कहे इनका कुकुर खाना देखी, अच्छा, तोरे में ई का करे हऊ, देख ला। देखा तनी, देखा। देखा बहिनी, हमार आलू इनकर देख ला तनी, इनके लाज शरम ना लगत हो। आज चलत है ने। अरे रानी, चलत है तोरे घर, आज तोरे बूढ़ा सोरहन देई ला। हल्ला जिन करा, हल्ला जिन करा। है कुकुर ही देखत हऊ, कुल खाने रहे ना, हल्ला जिन करा। हम तो लेत ना है, तोहे देवही लावत रहे। पहले ओके हमार तोपा, पहले हमार तोपा। नहीं, हमार बूढ़ा ही एको करम छोड़ी न, बेटवा भतार कुल गरियइहीं। कायदा गरियइहीं जिन, हम तोहार उ कुकुरा खाने हे देखा बहिनी, ई चोट्टिनिया आइल हमार, देखा एतना लेसुन। आज चलत है ना, इनकर बिटिया रोज आवला हमार अथुआ लेसुन चोथ चोथ धनिया लइ जाला। आज चलत है, उ झोटा उखाड़ के मारब करेरे। आला आपन आलू एतना छोल ले है। हे लोटन के मम्मी, अपने बूढ़ा जिन बताऊ भाई, तोहार बूढ़ा बड़ी ओइसन हइन गरियइहीं। उ हम तोहे लियावत रहे देवे, हम तोहार लिए थोड़ुन रहे, तोहे देवे बिदे लियावत रहे। हम कहे चली लोटन के मम्मी के दे दे, उनकर कुल कुकुरा खान ना आए रहा आलुआ। हटा बहिनी, हम लेसुन निरावे तोहे नाहकौ लिया काए। चलत हई आज उनकर बिटिया का झोटा उपार के ना मारे तो रोज हमार लेसुन आए उपार ले जानी। कहाँ गइल ले? कहाँ गइल? रोज हमार लेसुन उपार लिया। देखा, कहा, हमार लेसुन उपार लिया ले। रोज रोज हमार लेसुन झोटा उपार, मोर ले जानो। एक जनी गइन हमार लेसुन निरवावे जानो, एतना आलुए खन ली है। के? उहे रहे ने कल्लू के मम्मी। मारू नहीं हो, खानत ना रहे, उ कुकुर इनकर खाने रहा ना, तो उहे हम कहे इन्हें निकार के दे दे, बिन खनला कहत है। उल्टा एन समझ गए ना। बिन खनला कहत है, देखा थी उनका लेसुन उपार, एतना लेसुन उपारे रही ने, कहीं ना, इनका हम जात रहे ना, आवे ना। उ लेसुन नहीं भी दे हम धरत रहे ना, जौन दू ठे रहा, वो एक खुई में से निकार ले। हम जात रहे इनका बिटिया उपारे रही ना। हाँ। कहत हन कि चला निरवाए दे, उही के लाली से गई ने निरवाए, हम तनी से मुड़िया गए, एतना लेसुन उपार लीन, एतना आलू खा लीन। जानू? अरे ई कौन है वो? खाने ना है। अरे चुप रहा, खाने ना कैसे कहत इनका? देखा इनका कान उगत करेंगे। जिन अपने बूढ़ा जिन बताऊ, ने लगी झगड़ा करे। हाँ, तू बहनी इनकर चार ठे आलू ले ले, हमारे गांव भर चिल्ला चिल्ला बेइज्जती कइने ना पाओ, इनकर आलू हम छुए। ए बहिनवा, हाँ, कहे, तोरे मतलब घरे बैठी रहती, उ कदुआ के बहिनिया जाए के पूरा लहसुन, थुआ कुल उपार के, ओकर मम्मी गई है आलू एतना खन लियाई। हम तनी से मुड़िया ले लहसुन खनत रहे, जाए के रखावा करा। जानू, नहीं काट के फेंक दे, एको लहसुन के पाती नोचिन ते। एक आध जनी नटैया दादा मर गयो, नहीं जाए के रोज रखावा करा। रोज उ ले जाला, उतना लहसुन उपारे रहिल है, इतना आलू खने रहिल ओकर मतारी। देखा तू, उतना आलू खन के लिए आइल है। देखवा। ओनहु ना, तानी समय काहे ना, हम चला तोर लहसुन निरवाए दी, लोटन के मम्मी, चला निरवाए दे ना। हम का जानी लालच में जाई तो हम तनी से मुड़िया जात तो हमारा आलू खाने लगे। का तरह के लिया गए आलू? का दिन चला निरवाए दे। हम कहे चल ही निरवाए दे, जल्दी हो जाई। गई में निरवावे तो आलूए हम तनी से हम गल मुड़ी कहले, हाली हाली आलू खन के अपने अचरा में चोराई दी। अरे, बड़ी चट्टीन है वो। चट्टीन ठैया है? चट्टीन है, देखन ना आओ, कुल अथुआ कर रहे। एक दिन हमार लकड़ी चोरा लिया आइल रहल। हाँ, हमारा उठा उठा ले जाला, हम देखित ना ना, हमारो रोजे ले जाला। एक दिन हमारो मजा के लकड़ी चोरा के लिया आइल तो बोले। चट्टिनियो हो, नजीरहियो हो। हम गेहूं फैलावत ही ना, हमरे पक्का चढ़ के चली गई। देखा, गेहूं ना चोरा ले कोई। हाँ, हमरे पक्का चढ़ के चली गई। अब हम जात है, हमार बूढ़ा पानी बरावत है ना, वही बताई, तब देखा का करन इनकर। हाँ। हम जात है अब। ए, मटरू के माई ना लौकत है, लौकत ना है, चली हमरे आज गोहरी ना है। आज हमरे बनावे के गोहरी ना है, हम कहले भाग जाई। अरे, गोहरी एक घमेला लिया धरे रहे, का भाई? कलुआ के मम्मी आज आ रही है, आलू आपन चोरा के लेके गई है। गोहरी तो ना आई लेके गई ले चटिनिया। लगत हौ। हमहू के लगत हो। चल देखी तो ओकरे घरे में। चलत है, देखत है ना, आज गोहरी घरे में तू खा ले, चलत। अरे मोरी माई, ये देखा हमार गोहरिया, देखा था हमारा पाथी गोहरी हा, कुल चोरा के खाए लिया है। कहाँ गई ले? कहाँ गई? का है वो? ये हमार गोहरिया काहे लियाऊ? अरे, अब कुल चीजिया तोहरे है, कौनी ओर तोहर गोहरी? हम गए अपने खेत, उहाँ से लिया है, गए घरे से। हम घमेला में गोहरी भर के लियाल रहे हैं, हाँ। तो वहीं उठाए के लियाऊ है। हम तोहार गोहरी ना लियाए है। ना लियाऊ है? नहीं, हम अपने घरे से, वहाँ घरे से लियाए हैं, हमका हमरे खाना बना भरे के ना रवा। ई हमरे गोहरी हम लेके जाते हैं, तोहार ना, हाँ, हमार गोहरी हमरे, तोहार बहुत आदत खराब है, हमरे कुल चीजिया गई हमार आलू उहाँ से खन के लियाइन है, तनी देर गोहरी हमार चोराई लियाइन है। हमार आलू खन लियाइन, हमार लहसुन उपार लियाइन, आइन हमरे बिटिया के मारबो करिन, हम बोले ना, एक आखिर हम कहे जाए दा। हमार गोहरी दा बहिनी, हम हमार गोहरी है, हम अपने लगा के धरे, हमरे चूल्ही में से छीन के जिन ले जा, जानू कि ना? हमरे गोहरी ना देखी तो तू बहुत दबजल बनेलू। अब दुई बिटाऊ रहा, हम पाथ के खुदे धरे है, तू आई तोहरे में कौनी ओर तोहरे नाम लिखा हो तोहरे गोहरिया में? कहाँ नाम लिखा है? देखावा कौनी ओर। देख ला बहिन।